अरे झिनकू क अम्मा, कसर तो नाई लागी हो? नजरियाइ दिहो पहिलवै। झिनकू क अम्मा, ई बताओ, अगर हमार लाटरी निकर जाए तो तू का करबू? का करबै? आधा पैसा लइके नैहरे चली जाब हमेशा के लिए। 100 रुपया के निकरा है, लियो 50 पकड़ो और कल्ले से खिसक लियो। काउ कहो, 100 रुपया निकरा है? हम तो कही 1 करोड़ निकरा हुई। राम दे बताइत है, तोहार एतना आदत खराब है, हमरे मरे के बाद सिनवा पीट पीट रोइबो वैसे तू। तो अबहिन कहाँ हँसित है? एकर मतलब तू हमसे नाराज हो, तू हम्मे प्यार नाई करते हो। मोटकनौ, कहो तो सिनवा चीर के देखाई दी हनुमान जी घत। हम्मे तो लागत है कि तुहें हमार कौनो परवाह नाई है। प्यार करने वाले किसी की परवाह नहीं करते। अरे झिनकू के बप्पा, घर के मुरई साग बराबर होत है। अबहिन जवन माने मोहाए क हुए, प्यार मोहब्बत करे क हुए, कइ लियो, नाई तो मरे के बाद स्वर्ग मा पति पत्नी का अलग अलग रखा जात है। यही लिए तो ओका स्वर्ग कहा जात है। अच्छा, तू बहुत बड़े ज्ञाता हो, बहुत बड़े ज्ञानी हो। अच्छा, ई बताओ, अगर स्वर्ग मा भगवान पूछे कि कौनो वरदान मांगे के हुए तो मांग लियो, तो काउ मंगबो तू? नाही, पहिले तू बताओ कि काउ मंगबू। नाही, पहिले तू बताओ। नाही, पहिले तू बताओ। तो सुनो, हम मांगब कि हम अउ तू सातों जनम साथ साथ रही, अउ तू काउ मंगबो? अउ हम मांगब कि हे प्रभु, हमार ई सातवां जनम हुए। सत्यानाश हुए तोहार। अरे हम तो मजाक करत रहन। रोज सबेरे उठे के बाद हम भगवान से इहे प्रार्थना करित है कि तोहरहिन जैसन मेहरारू सबका दिए ऊपर वाले। एतना तारीफ ना करो झिनकू के बप्पा हमार, हम्मे लाज लागत है। पहिले पूरा सुन तो लियो। यसे कहित है कि पूरे दुनियावा मा हमही खाली काहे दुखी रही। तुहसे तो फालतू बात करब बेकार है। ई बताओ, कल्हिया गौरा चौकी गए रहो हमार बर्थडे गिफ्ट लावे, कहाँ है हमार गिफ्टिया? लाए तो हयन, वह दे ऊ जवन कार देखत हिउ ना, लाल लाल। अरे झिनकू के बप्पा, तू हम्मे खरती कार लइ लिहो। अरे हम तो वही दिना मजाक मा कहन ना कि गर्मी बहुत लागत है, कार लइ लियो, दुनो जने एसी में बैठ के घूमा जाई। इहे कमी है तोहरे मा, मोटकऊ। का भई झिनकू के बप्पा, तू काहे झूठे रिसियात हो हो? पहिले बात पूरा सुना करो महारानी, उहे वाली हाल कइ दियत हिउ, कौआ कान लिहे जात है, बस आपन टोहियावत नाई हिउ, खदियरे लागत हिउ कौआ वही पहिले। ऊ जौन लाल कलर के कार देखत हिउ ना तू, वही कलर के हम तुहें खरती सैंडल लायन है। हम तो कही बनवारी भैया कुछ खाए वाला लइके आए हैं। हाँ, तब और का, इहे कुल खात तो है तोहरे भैया, यही के नाता लाए हैं। आई गे, बहुत सही टाइम पा आए है, बहुत जोर के भूख लाग है, कुछ लइ आओ खाए वाला तो। काव लइ आई बनवारी भैया, काव खाबो? अरे भूख बड़ी जोर के लाग है, कुछ लइ आओ, तै जवन खात होस उहे लइ आओ, खाए लेबै। बनवारी भैया, हम तो जूता खाइत है। थोरक मजबूर ही दोस्त, थाना पुलिस के झमेला बहुत खराब होत है, इहे सोच के इरादा बदल लीत है, नाहीं तो तोहार तो बोटी बोटी काट के पोखरवा में पौड़ाई दीत। देखो भौजी, है इनकई दादागिरी। वही दिनवा चैतुआ चौराहे पे कालर पकड़े रहा, मारे दौरा रहा, वका कुछू नाई कह पाए। घरही शेर बनत है खाली ये। कहित तो है दोस्त, जेल और जमानत के झंझट ना हुअत ना, तो तोहरन का हम खून के आंसू रोवाइत। यह मार मारित ना कि पानी बगैर तरस जाते हो। झिनकू क अम्मा, ओकरे बाती पे ना जाए, वका तो तू जनते ही हो कितना बड़ा बहेतू इंसान है उ। गंदा नाली के कीड़ा समझो एका, केतनो साफ सुथरा जगही पर उठाई के धई देबो ना, लेकिन जाई उ नलिये महिया। अब एक काम करो, भूख बड़ी जोर के लाग है और खाना तू बहुत बढ़िया बनावत हो झिनकू क अम्मा, तिनी बनाई डरती हो तो। ऐसन है ना, ज्यादा मस्का ना मारो, खाना तू ही का बनावे खाए। हुए चाहे जवन झिनकू क अम्मा, मानो चाहे ना मानो, हम तुहें बहुत प्यार करित है। तो काऊ मने झिनकू के बप्पा, हम तुहें नाई प्यार करित है? अरे हम तुहें खरती पूरी दुनिया से लड़ सकित है, लेकिन तू तो दिन रात हमही से लड़त हिउ। अरे तो झिनकू के बप्पा, तू ही तो हमार दुनिया हो। हमार इच्छा है झिनकू के अम्मा कि तू हम्मे खरती एक दाईं ट्रेन से लड़ी जाओ। हम जब जब बम्बई जाइत है तब तब ई एक एक घंटा लेट आई है। तू हो बहुत बड़ा लुल, तू कौनो काम के नाई हो। हाँ हाँ बिल्कुल, तोहार तो ई पुरान आदत हुए, घर के पूरा काम करावे के बाद चौका, बर्तन, चूल्हा, चकिया, झाड़ू, पोछा, भैंस, गोरू, गोबर, पानी कुल करावे के बाद कहबू तू कौनो काम के नाई हौ। हो सखी हो, आग लगै नैहर में, अब हम ससुरे जइबै ना। हो सखी हो, आग लगै नैहर में, अब हम ससुरे जइबै ना। सुखे काका जब देखै गरियावै, लाठी लइके मारन धावै। हो निक ना लगै यहाँ कर कर में, अब हम ससुरे जइबै ना। सखी हो, आग लगै नैहर में, अब हम ससुरे जइबै ना। काकी हमसे घास कटावै, औरी भैंसिन के धोवावै, औरी भैंसिन के धोवावै। रोई सुसुक सुसुक के घर में, रोई सुसुक सुसुक के घर में, अब हम ससुरे जइबै ना। हो सखी हो, आग लगै नैहर में, अब हम ससुरे जइबै ना। बत्थै रोज कमरिया मोरी, माहुर खोजी चारहु ओरी, माहुर खोजी चारहु ओरी। लटकल जिनगी मोरे घर में, अब हम ससुरे जइबै ना। सखी हो, आग लगै नैहर में, अब हम ससुरे जइबै ना। वाह भाई वाह, वाह रे कल्लू, जमाए दिहे भैया। आज वाले वीडियो का इतना लाइक, इतना शेयर, इतना सब्सक्राइब मिली ना कि पूछो न कल्लू। हे बड़के बप्पा, 500 के छुट्टा धरे होबो? हाँ, हाँ, बिल्कुल, तोका खरती तो जान हाजिर है, छुट्टा के कौन बात है। हाँ, धरे हन, हले लइ ले। ले, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हाँ, होइ गए 500, हले। बड़के बप्पा, इहे एक ठो दइ दियो 50, बादी में हमसे लइ लिहो। ई आदत तोहार नीक नाई लागत है कल्लू हम्मे। बड़के बप्पा अब्बे वस कहित कि बड़के बप्पा लाओ 50 रुपया दइ दियो तो कहते हइये नाई है, तब का करी, कौनो न कौनो जुगाड़ लगावे के परत है। यार क्या बताएं, जिंदगी मंदिर के घंटी जैसी हो गई है, जो जिधर से आता है उधर से बजा देता है। और भैया लोग, हमार वीडियो कैस लागत है आप सबका? अगर बढ़िया लागत होए ना तो दबाई के लाइक कइ दियो, दबाई के शेयर कइ दियो। और अब समय है आप सबके कमेंट शामिल करे का। हाँ, कल वाले वीडियो में पहिला कमेंट रहा ममता तिवारी जी का, आपके बहुत बहुत धन्यवाद। और मोहम्मद आसिफ जी के कमेंट रहा, लिखत है नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। गुलाब अवस्थी जी के कमेंट रहा, लिखत है नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। जे कार्टून भैया के कमेंट आया है, लिखे हैं सुपर, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। निशा राज जी के कमेंट आया है, लिखे हैं सुपर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके। ममता देवी जी के कमेंट रहा, वे लिखत हिन वेरी नाइस, आप गौरा चौकी से हैं, हम भी वहीं से हैं। आपका कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। शर्मिला पांडे जी के कमेंट है, लिखत ही वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके। डॉक्टर मोनू श्रीवास्तव जी के कमेंट है, लिखत है नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। मोहम्मद रईस जी के कमेंट है, वेरी गुड भाई, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सुनायक सोनकर जी के कमेंट है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। इस्लामुद्दीन भैया लखनऊ से लिखत हैं, वेरी नाइस वीडियो। मोहम्मद आसिफ भैया लिखत हैं, नाइस वीडियो, यूपी आजमगढ़ से, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। लिखे हैं, हमारा नाम वीडियो में नहीं लिया जाता। भैया आपका नाम लिया गए, वीडियो में कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद आपके। तो भैया बाबू बहिनी लोग, आप सबका वीडियो कैसन लागत है कमेंट कइके जरूर बतावा जाए, और वीडियो लाइक करो, दबाई के शेयर करो।